पंडित जी गाड़ी में लोला। कौन भाषा यार? ई पागल सारे, कौन भाषा यार? माई के। अरे माई का। ए बचवा, अरे, ए, अरे, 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 पकड़ रे, अरे पकड़, अरे राम है। कहाँ रहे? बतावा। तू बहुत आराम से बैठा है। अरे तो का करी, सुबेरे पहर जाई, भगाए पड़ी का? तोहार सब दिन की ढिलंग वाला काम हमका ना पसंद है। नान्हेन से बेटवा के मानता माने रहे, अगर आज तू माने होता हमार कहा, तो कबई मानता के पूर होइ जाता है। उ सनकत पगलात ना। यही बरे उ सनक पगलाइ गए, कम से कम जा नाऊ का, झुरई नाऊ, झुरई पंडित का, और चिलम चाटू नउआ का, जा सहेज जा। हम सारा व्यवस्था कर चुकी है, सवेरे 4 बजे रात के उठी यही, सब पूरा ओके कइ है सामान। जा तू लिया के आवा, आज के आज हम ओका पूजा सुनाऊ। अरे ये तो हमहू चाहत है, सुनवाई देते, जौन पाप ओकरे मूड़े पे मड़रात है, हट जाए। हाँ, फिर जा लिया के आवा। तो हम जाई? हाँ, जा उठा। अरे राम हो, जात है हम लिया के आवे। हाँ, जा, जा, लिया। का बताई, बड़ा दिमाग टेंशन आ जाला। एम दहियावा मेला आइ गया बा, 1 रुपया घर में पैसा नहीं है। मेहरारू कही, "एका लिया दे, ओका लिया दे", हम कहाँ से लिया दी? आजकल बड़ा उदास चलता ही यार, कौनो जजमानो नहीं आवत है, क्योंकि यहाँ पूजा पाठ नहीं होता है कि हम अपने लिया चलते हैं, कम कम 100-200 खर्चा पानी मिल जात, तमाम मेला सरक जात है। चला ठीक है, अब सोचत विचारत बैठा ही, भगवान करम किस्मत होई तो कहूँ कहूँ तो आज जजमानी करबे करब। जय राम भैया। और काका जय राम। और का हाल है? सब काका ठीक है। अरे हम ही कहते हैं। हाँ काका। तनी के घरा में कथा सुनावे के है। अरे काका, हम इहे तो चाहत रहे। आजे है का? हाँ, हाँ, आज भोरहियन से आजे है। कहत ही पहले बतावा। हाँ। पंडित जी के सही है बढ़िया? का बताई काका, हम अगर ओका बताओ, काका के बहुत ज्यादा रिचार्ज लग जाए। ऐसे बढ़िया है झुरैया पंडित के बताई दी, कम खर्चा में इनके निभे जाए। का दे काका? हाँ। ओ जौन हमरे पड़ोसवा है पाँच घर ना, झुरई पंडित। अच्छा, अच्छा, झुरई पंडित। हाँ, हाँ, हाँ। नंबर एक का पूजा पाठ करावत हैं, कम खर्चा में कराई दी। कम खर्चा में? हाँ, हाँ। तो ऐसा है, आप तैयार होए। हाँ। जानता है? हाँ। आप तैयार होए, आप जानता है, नाऊ बहन आप लिपावे पोतावे हुआ। हाँ काका। हम चाहते हैं पंडित जी के लगे से होई के आवत है। हाँ तो ठीक है काका, तू उनका लिया के आवा, हम चलते ही आपके घरे, हाँ। ठीक है, ठीक है। हुआ सब व्यवस्था हो गया है? अरे पूरा व्यवस्था हो गया भैया, पूरा। दुल्हनिया होई घर में ना? हाँ, है, है, है। ठीक है, हम उस मांग लेम ना? हाँ, हाँ। ठीक है, जा। ठीक। राम, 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 हरे राम, हरे कृष्ण, हरे राम, हरे कृष्ण, राम, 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 हर हर गंगा, हर हर। शिव शंकर, शिव शंकर। हाँ। राम, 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 राम। पंडित जी, पा लागी। खुश रहा बच्चा, खुश रहा। कहत है पंडित जी? बोला। अरे घर पर कथा सुनावे के रहने। अच्छा, बड़ा सुबेरे आ गया बच्चा। अब का करी, बहुत दिक्कत यह जानता, हमार लड़कवा जौन है, हाँ। ओकर दिमकवा नहीं काम करता बाबा ना, अनाप शनाप ससुर बकत बाटे। तो ओकर माई मानता माने रही है। ये सुने। हाँ, तो वह तनिक पंडित जी पुजवा सुनाए दे तो ओकर दिमकवा शांति मिल जाता है। अरे लेट हो गया बाचा तू। का भा? हमका यार भाई बियाह करावे, तू लड़की लड़का भागा हम मंदिर में। अरे महाराज समझा करा, कौनो बतिया महाराज समझा करा, नहीं रच के चलते। चला फोन लगा के मना कर, तो पहले तोहार करवा दे पुजवा। हाँ, हाँ। हम चला जावे। हाँ, चले महाराज, चला। क्या दाई के आवत ना, चाय पी ली ना, तो आवत। तो चली महाराज हम। हाँ, चला हम आवत। चल, चल, गोड़ लागी महाराज। खुश रहा, खुश। ठीक है महाराज। नहा लिहिन, चाय पी लिहिन, कपड़ा बदल लिहिन। कौन हमार लगन चलती, हम तो गोली देवे करी थी कि शादी करावे का, पूजा करावे का। चलते आज गांठब, एक महीने से बैठा हुआ है, लगना में चल दिया। का दुल्हन? हाँ काका, आ गया का? हाँ। कहाँ देबो? चुप रह। अरे, सामानवा वानवा दे। ठीक है, ला बैठा, सामानवा लियावत है। एक मग्गा पानी लियावा। पूरा सारा सामान लियावा। अरे भगवान हो, दुल्हन तो हमका बहुत अच्छी दिखाती है। दुल्हन, इतना लेट ना करा, हमका कहूँ जाए के है। अरे, जानता कुछ समय लागत थोड़ बहुत कि नाही, ले। दुल्हनिया कम दिमाग हो, पहले केला के पतवा हमका लिया दे दे। अबे काका नहीं आन का? अरे आवत होई, नहीं किदा है लिया आवे पंडित का। अरे पंडितवा वैसे बा, अबे नहाए खाए ना रहन होई, होई सका था। ओ, काका, कुछ काम तो नहीं कमी बाटे, एमे सामान वामान? नाही दुल्हन, कमी कुछ नहीं है, सब होइ गया सामान। चल भैया, सब होइ गया? हाँ काका। हाँ, आवत है, हाँ पंडित जी। पंडित जी आवत है। सुनबो, हियाँ आवा। अरे तनी पंडित जी यही ना, तनी भराए पड़ी हो। गोड़े? और का? ई मतलब का या? अरे, ई मतलब ये कि जौन पाप करे रहबू, धुल जाई। अच्छा, पहली बात हम पाप करे नहीं यही, लेकिन यह गोड़े गिर लेबा। हाँ, हाँ। अरे, बढ़त है। कहाँ बा बच्चा? अबहीं ई कहूँ रहन, तैयार वैयार हो, त कहे तैयार हो। महाराज आए गए, महाराज आए गए। राम, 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 राम। आओ ना, आओ ठाकुर। ठीक है, पंडित प्रणाम। खुश रहा, खुश रहा। अरे, रात में फाट रहेगा, बाचा तू। नाही काका, गएन कहेन बहुत भोरही में तड़के पूजो सुनावे के है, तो हम कहे ठीक है, हम चली फिर। ए काका। हाँ गुरुजी। बेटा का करावे का, वो जल्दी ले आवा, हमका टाइम नहीं बचा। अरे गुरुजी, बात ऐसे है गुरुजी ना। हाँ, हाँ, खुश रहा। हाँ गुरुजी, वह लड़कवा का कथवा सुनावा। का नहवा धोवा लिया, बैठावा है तो बताओ हमको जाए तो का। रे, कहत रहे तो अपने मन का करत है सारा काम। अरे तो कहे है, कहे हम पंडित के साथे नहाए जाबे। नाही, संगे नाही, पहले ऐसा करा काका, लड़का के भेज द्या, नहाए के आ जाए। का काका, ई बात तो खोटी में पैदा भई नहीं का? पंडित नहा धोए, तोका बता, हम नहा धोए, पूजा पाठ कइके आवत है। चलो अच्छा ठीक है, हमको ला। ठीक नहीं, आज चौथी समाज जुट गया, जाकर बोला टेंगरिया का। 11:45 बजे वाला। आ जल्दी। हाँ, अम्मी। बेटवा, पूरा तैयारी होइ गई यहाँ। और जल्दी से तू जा, फट से गंगा नहा के आवा। खट जा, फट से आओ। हाँ। चल पंडित अबे। ये नहीं बोले हो, तू अकेले नहाए के आवा जल्दी। अबे नहाओ नहीं आए। अरे महाराज, बहुत जल्दी नहा के आइए। ठीक है। अकेले ना जाबे का सारे लिया गया। महाराज हैं। इनसे नहीं बोले हो, तू जा नहा के आओ। बेटवा जानता है ना, ये ब्राह्मण हैं, जाए के तनी के छुई ले आ, आ छुई के जा। जा, बाबा, कैसे पैदा करे है? जा। जा, जा तू नहा के आवा, जा। तोहार कमी नहीं आवा, जा, तोरे पैदा ही नहीं करे। तो पंडित जी, इनका हम भेज देते हैं, हाँ? जल्दी करो, 11:45 बज चुका, हम 1 बजे चला जाए, बता देते। अरे पागल, जल्दी कर। ए, अपन वो जो हाथा पोता पूती करती, ओका करे, हम नहा खट से आवत है। हाँ, जा, जा। अरे। ए दुल्हन, पिलही जा। महाराज। पिलहैया ना, मांग के लइ गई, देबै नहीं भाई, तो बोरीबे बैठ जाए महाराज। ऐसा है महाराज, रुका, रुका, रुका। बोले, चौको नहीं मिली भाई हम। नहीं महाराज। अरे महाराज, बैठा, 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 बैठा। बैठा। हम पूजा ना सुना, हम मानते काम करिए इसको। अप्पन तक बैठा हो गया है। ये वाले बढ़िया, तोरे दिमाग में, तू दिमाग उमाग का है, महाराज के चप्पल दिखाओ कि यहाँ बैठा हो। देखावत नहीं यही, हम कहे ऊंच नहीं बस धर दे चप्पल। अरे हटा बेटवा की नहीं, तहूँ बौखंडी यहाँ। ए बेटवा ना। आ मालिक। ये बड़े पागल बेटवा बहुत मानता मान रहा है, पगलो पैदा बनने की नहीं बा। अरे पंडित जी गलती हो गई, पंडित जी, पंडित जी गलती हो गई। ले महाराज, हम देते हैं गोरी, ले भाई। हाँ, रखा यार, ना उठा। बोले के बन जाबू माई। जय हो गंगा माई की। अरे। तेरी की, अउतै मान बहराई परे, एकदम झुराई उगा बाटिन, रच के ऐसे गोड़ हाथ धोए के भाग चली, का पंडितवा देखत बा का? जय हो गंगा माई की, हमरे अम्मा के मानता पूरा कइ द्या। अब चली। का बे हे, महतारी के बेटवा सारे, तोरी माई लाई चबुआवे, हमरे घरे का आटा बेकार करता ससुर। अरे, हाँ? हमरे घरे का आटा। अरे काका, दौड़ा। बाबू खाए का आटा घरे नहीं है, ससुर आटा खराब कर दे। आटा, आटा। का बे? बैठ, बैठ, बैठ। एक सारे के बोलाए। ए बचवा, ऐसा नहीं घुसाए हो। तू जानता चौक पूरा कहाँ है? हम पूजा न वाह देख। अरे पंडित महाराज, अरे रुको, रुको महाराज। अरे महाराज, अरे महाराज। अरे महाराज। अरे महाराज, गलती हो गई महाराज। हम ना सुनाओ, तोहरे हराम का बहुत अरे महाराज, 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 सुना। महाराज, महाराज, रुका, रुका, रुका। ओका सारा दे दे, शराब मर जाबा सारे। अरे सराउ तोका मारा चश्मा उतार दिया। अरे जौन ला सारे मुंह में माटी खा, पागल सारे, पागल चोदी। काका, तोहार बेटवा कैसे भाई? ए, अब तो चुप रहते। ए महाराज, बैठा, बैठा, बैठा। तेरी बैठा, माई पंडित का। बैठा। हम भूल जावे, हम पंडित है। हाँ, बैठा, बैठा, नहीं बैठा। बोले हो। बैठा, बैठा। हटा तू नहीं। सारे, सारे कपड़ा गंदा कर दिया। बैठा, बैठा, बैठा। का बे? पागल चोरी का। बैठा। कई बोरी आटा हमें लगाए के है, हाँ ससुर? खाए का आटा घरे में कब नहीं बा। ए, ससुर आए के भूमि चितरावत हैं, यहाँ चिउटी उधरान होए। अब आई एक रापन मार लहू फेंक देवे हमारे। एका चुप कराओ, बैठाओ कर आराम से। अब इज्जत से चुप्पा ही रहा। एको दिमागवा जानता है, ऐसन बा, पूजवा सुनावे लगबे ना तो सही हो जाई। हाँ, कौन जादू मंत्र है का है, कितना होगा? अरे जब सही हो सारे, कबो सही अरे हो। नहीं, भाई कथा चालू के अपने आप सुधर जाई। यही बरत वो काका काकी पूजा सुना, सुना बाबा। हाँ। हमसे तो उसी का ले ला देख, हमसे तो दक्षिणा से मतलब है, ठीक हो जाए ससुर ना ठीक हो। नहीं साहब, वो कर लेगा, हमसे का रहेगा? ठीक हो ना, दक्षिणा लेके चला घर दुआर। हाँ, बैठा। चला। राम, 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 राम। अरे, ओ सारे। ए भैया, तो वहाँ बाप। ओम नमः शिवाय। पंडित जी गाड़ी में। आयो रे माँ। कौन भाषा यार? मंत्र नाश्ता कौन? ई पागल सारे, कौन भाषा यार? अरे, ए बचवा, अरे, ए, अरे, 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 पकड़ रे, अरे, पकड़, अरे, राम हो। अरे राम रे, पंडित काका, तू बदलान है का? अरे राम रे। अरे ससुर मारे नाश कराई जाया। मार दे सरवा, हम ऐसे पूजा हमारे बैठ गए। गजोधर आई बा दुआरे आए गे। अरे तनका दिमाग होई कि ना होई, हाँ? ए काका, ए मारा ना, मारा ना, उ महाराज कहत ही, एक दाव दसई नीक करा देता महाराज। तो हाँ, दक्षिणवा तो हम तेल ले। अरे काका, ले, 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 तेल ला दे, नहीं ले। ना जा, हमका जब नहीं चाहिए। अब पैसा वाला काका। अरे सरऊ पूजवा सुनाए के जा। पूजवा, पूजवा, पूजवा। पूजवा सुनाए जा। सब तोर कमी। हमका तो बोला नहीं तू। सब तोर कमी। अगर आज तोरे अंदर न कमी हो तो तोरे बेटवा के अंदर ना कमी हो। साले तू। अब इस तहो ढोंगी है तोर बेटा ना। या सापा के खा लेगा। दोषी तोहरे यहाँ दू जने का। सही बाबू, बिल्कुल सही कहा बाबू। अम्मा हमका जैसे जैसे कही हम एकदम वैसे वैसे करे। तो कहे ही। का कहे? अपना कहे कि पंडितवा निपोरिया जैसे कही बेटवा वैसन करे। ले, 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 अड़हिया पे बैठ के पेला खा। सब कमी तोहार या। अच्छा बाबू, तू ही बतावा, हम का करे, तू ही बतावा। ले। अरे राम हो। अरे राम हो। अल्लाह। उठाओ ससुर। आपन निपटा दोनों पर, हम जात है, जा। अरे राम हो। जा, पकड़ा रहा। यार, बतावा, पंडित जी को बोलवाए रहे, नाऊ ठाकुरों को बोलवाए रहे कि हम सोचे हमार बेटवा सही हो जाए। हमका तो नहीं लागत है कि हमार बेटवा सही हो। ससुर ओइसे ओकर माई बा, ओइसे ओकर औलाद बा। हम पूजा पाठ कुछ करउबे न करब, सब विचार विचार के सब हटाई देब हम कुछ न कराउब। ए भगवान, जौन गलती होई माफ करे, सारी गलती हुए ससुर बर्बाद आए, बर्बाद रही। जाए महो अपने काम धाम जाए।